सब भैया और बहनी हरन का राजू पांडे की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पे फिर से एक बार आप सबके बहुत बहुत स्वागत करत ही। दरअसल आज के जौन कविता है, वह परिस्थिति में बाटे कि देखा जाए तो आज गांव में, गांव के गांव खाली हो जात है। गांव में सिर्फ बुजुर्गन के डेरा रहि गा बाटे। बूढ़ा बूढ़ी लड़िकन का पढ़ाएं लिखाएं, यह लायक बनाएं कि वो काहे लायक हो सकें। और आज जो नई पीढ़ी है, वो पूरी तरह से गांव का छोड़त जाती है। बड़ा अच्छा है कि वो बहुत अच्छी नौकरी पावें, नौकरी पाए के बाद, लेकिन वो महतारी बाप का अगर भुलाई जाते हैं तो ये बहुत तकलीफ के बात होत है। आज के जौन हमारी कविता बाटे, वही परिस्थिति पे बाटे कि जौन किसान होत है, गरीब होत है, मेहनत मजदूरी करे वाला होत है, या बहुत सामान्य सी परिस्थिति में छोटी मोटी नौकरी के कमाए वाला होत है, वो अपने लड़िका का बहुत कुछ पढ़ावत लिखावत है, ऊंची से ऊंची शिक्षा देवावत है, ओका इलाहाबाद, बनारस, दिल्ली जैसे शहर में भेजत है कि वो पढ़ाई कर सके और पढ़ाई कई के, तैयारी कई के वो अच्छी नौकरी लेके आवत है, या फिर बीटेक, एमबीए जैसी बड़ी डिग्री लेके आवत है, एमबीबीएस कई के आवत है। ओकरे बाद वो आपन माई बाप के त्याग का भूल जात है। जा उनकी माई बाप अपन तन, मन, धन सब कुछ न्यौछावर कर देत हैं। एक दिन ओके बच्चा बड़ा होत है, ऑफिसर बन जात है, वो अपनी बीवी बच्चन के साथे, मेहरारू लड़कन के साथे जाए के शहर में बस जात है। धीरे धीरे वो अपनी माई बाप का भूल जात है। तो आज के जौन कविता है, वो यही रीत पे चोट करत है, आप सबका समर्पित करत ही, आशीर्वाद मिले। एहमा बबुआ शब्द कहा जाता है अपने बेटवा के ताई, लड़िका के ताई, गेदहरा के ताई। बाप अपने बेटवा से कहता है, कविता पे ध्यान दीन जाए। और आपका अगर ई कतो टच करत यह है, आपके फीलिंग का जोड़त यह है, तो लाइक जरूर मिले और शेयर जरूर करिहें भैया। तो सीधे कविता पे आवा जाए। खूब्बे तुहें पढ़ाइन बबुआ, अरे खूब्बे तुहें पढ़ाइन बबुआ, हे कुर्सी ऊंच देवाइन बबुआ, हाँ खूब्बे तुहें पढ़ाइन बबुआ। बात बात मा काहे कांकड़ा, बिना काज ई मचाबा झगड़ा, राग रंग सब तुम्हरो बदला, फिरो न मालूम लगाबा रगड़ा। ई तो बा कागज के लेखी, कांकर हेस बिथराइन बबुआ। हे खूब्बे तुहें पढ़ाइन बबुआ, हाँ कुर्सी ऊंच दिलाइन बबुआ। तुहें न कौनी चिंता सौंपिन, बाप कहता है अपने बेटवा से, तुहें न कौनी चिंता सौंपिन, आगे भेजिन न पाछे लौटिन, खात रहिन रूखी सूखी पर, तुहें मुला सब कुछ हम झोंकिन। एक कपड़ा मा कीन गुजारा, अरे एक कपड़ा मा कीन गुजारा, पर तुहका सूट सियाइन बबुआ। हे खूब्बे तुहें पढ़ाइन बबुआ, हाँ कुर्सी ऊंच दिलाइन बबुआ। फिर आगे देखा जाए, कलम किताब न कीन चुस्तई। चुस्तई मतलब होता है जौने का कंजूसी कहत हैं। कलम किताब न कीन चुस्तई, महंगी से महंगी तुहें बेसई। पुरखानन के खेत बिकि गवा, साहूकार के कर्जा पटई। फिर से ध्यान दीन जाए, कलम किताब न कीन चुस्तई, महंगी से महंगी तुहें बेसई। पुरखानन के खेत बिकि गवा, साहूकार के कर्जा पटई। यूनिवर्सिटी भेजै के खातिर, अरे यूनिवर्सिटी भेजै के खातिर, आपन खाल उतराइन बबुआ। हे खूब्बे तुहें पढ़ाइन बबुआ, कुर्सी ऊंच दिलाइन बबुआ। फिर आगे देखा जाए, करमठ गांठ के तुहें पढ़ावा, दुखड़ा आपन कबो न गावा, कीन्ह चिरौरी सब केहू के, ई करनी न कबहू जतावा। भले अपना हर चीज का तरसा, अरे भलू अपना हर चीज का तरसा, पर तुहका न तरसाइन बबुआ। हे खूब्बे तुहें पढ़ाइन बबुआ, हाँ कुर्सी ऊंच दिलाइन बबुआ। फिर आगे देखा का होता है। अरे छोट बड़न के किरपा पाया, बड़ी भाग अफसर कहलाया। छोट बड़न के किरपा पाया, बड़ी भाग अफसर कहलाया। महिमा कुल देवता के भारी, पत्थर पे तू दूब जमाया। घरे गांव मा बड़ी प्रतिष्ठा, अरे घरे गांव मा बड़ी प्रतिष्ठा, चर्चा खूब चलाइन बबुआ, हे खूब तुहें पढ़ाइन बबुआ, हाँ कुर्सी ऊंच दिलाइन बबुआ। फिर आगे देखा जाए, अरे सरकारी बंगला जो पाया, मेहरारू का जाई बैठाया। सरकारी बंगला जो पाया, मेहरारू का जाई बैठाया। ससुरारी के मोह जागिगा, माई बाप का दूर भगाया। ससुरारी के मोह जागिगा, माई बाप का दूर भगाया। कीन्ह नास जिनगी आपन जो, अरे कीन्ह नास जिनगी आपन जो, तो तुमका चमकाइन बबुआ, हे खूब्बे तुहें पढ़ाइन बबुआ, हाँ कुर्सी ऊंच दिलाइन बबुआ। जर जमीन सब गा बिकाए, पढ़ावे मा लड़िका का सब कुछ बिकाए जाता है, लेकिन बाप महतारी कुछ नहीं सोचता है। सिर्फ ओका बा कि हमार लड़िका के जिंदगी भविष्य बहुत उज्जवल होए, अच्छी से अच्छे एका शिक्षा दीन जाए। जर जमीन सब गा बिकाए, ऊपर से कर्जा चढ़ा सिराए, साहूकार करे रोज तगादा, अब तक टरिस पर अब न टराए। बोली बोली के झूठ कहानी, अरे बोली बोली के झूठ कहानी, रोजे रोज बझाइन बबुआ, हे खूब्बे तुहें पढ़ाइन बबुआ, हाँ कुर्सी ऊंच दिलाइन बबुआ। खूब तपस्या कीन्हो बप्पा, अरे खूब तपस्या कीन्हो बप्पा, होइ जाई सब दूर समस्या। एक एक पाई सब दई डारब, चिंता नाही कौन्यू अब बप्पा। काव भवा कुछ तो बोला ना, अरे काव भवा कुछ तो बोला ना, तू दिया हमें समझाइन बबुआ, हे खूब्बे तुहें पढ़ाइन बबुआ, हाँ कुर्सी ऊंच दिलाइन बबुआ। आए बुढ़ापा बा हमरो अब, महतारी रोगी तोरो अब। आए बुढ़ापा बा हमरो अब, महतारी रोगी तोरो अब। छिटिक करौंदा खाया अबले, छिटिक करौंदा खाया अबले, बचा नहीं हमरे पौरुख अब। फाटि परी कुइयाँ ताली मा, इहे रोज मनाइन बबुआ, हे खूब्बे तुहें पढ़ाइन बबुआ, हाँ कुर्सी ऊंच दिलाइन बबुआ। सुना कबो हमरो ई सजरा, सजरा मतलब दर्द भरी दास्तान जौन यहाँ ओके। सुना कबो हमरो ई सजरा, का खाइस का पहिरिस ससुरा। सुना कबो हमरो ई सजरा, का खाइस का पहिरिस ससुरा। सरक तरई तोरी के लौब्या, सरक तरई तोरी के लौब्या, गावत रहा तू तो जब पचरा। पाई नौकरी सबे भुलान्या, अरे पाई नौकरी सबे भुलान्या, पर हम नाही भुलाइन बबुआ, हे कुर्सी ऊंच दिलाइन बबुआ, हाँ खूब्बे तुहें पढ़ाइन बबुआ, हो कुर्सी ऊंच दिलाइन बबुआ। भैया, ई कविता तो समाप्त होइ गए, लेकिन एक कविता के साथे जौन एक नई चर्चा शुरू होती है, उ चर्चा समाप्त नहीं होए के चाहिए। उ चर्चा अब आप एका शेयर कइके पहुंचावा। ई सिर्फ एक बुढ़ापा के दर्द ना अटे, आज के समाज के जौन ई दिशा दिखाती है, दशा दिखाती है, ई ओहके समस्या अटे, और ई समस्या विकराल हो जाती है। खूब ऊंची मुकाम पावा, बड़ी अच्छी बात यह, हर महतारी बाप का ई सपना होत है कि हमारा लड़िका बहुत ऊंचा अफसर बने, लेकिन ऊ ऊंचा अफसर जब बाप का अपने सामने देख के पहचाने से इनकार कर देत है, ऊ परिस्थिति बहुत दर्दनाक होत है। खैर, आप सबके आशीर्वाद मिले। पसंद आवत है तो लाइक करा, शेयर करा। अगर चैनल का सब्सक्राइब नहीं किया भैया तो अब से कइ लिया, जौन यही तरह से हम अवधी के रंग बिखेरत रही। गांव गंवई के जौन समस्या बाटी, सामान्य समस्या बहुत विकराल हो जात ही, उन समस्या का आप सबके सामने ले आवत रही, जौने से कि आप सब ए पे विचार करा और समस्या का समाधान होए। भैया, यही इतनी बात के साथ जय अवधी, जय अवधेश, प्रणाम।